पहचाने भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। कहूँ अगर जात हो मोटरसाइकिल तेने और ओका पेट्रोल ख़त्म हो जाए, तो भैया बहुत परेशानी हो जात है। और पेट्रोल ख़त्म भा, मोटरसाइकिल धकियावत लिहे जा रहे हो, तो तुमका जौन आदमी कबहो नहीं मिलत हुइहैं, वही मिले लगिहैं। और वही पूछिहैं, "का होइगा?" तुम बतावत बतावत बेइज्जती महसूस करिहो। जौन आदमी दसन साल मुलाकात नहीं भई होए, उस दिन वो जरूर मिल जाई और रुक के पूछी, "का होइगा?" तो का बतइहो? तो हम यहाँ के विधि बताए दे रहना, समझ लियो, उइते बेइज्जती थोड़ा कम होई। जब पेट्रोल मोटरसाइकिल के चुक जाए और धकियावे के नंबर आ जाए, तो तुम याक पहिया के हवा निकाल दो और फिर धकियावत ले जाओ। कोई पूछे तो भैया देख लो, पंचर हुई गए। अब पंचर हुई गए तो पंचर में कोई लागू नहीं, और पेट्रोल चुक गवा तो बड़ी बेइज्जती, तुमका सब फटहा समझिहैं कि तुम मोटरसाइकिल तो मांगी लागत लिहे जा रहे हो, पेट्रोल डरावे के पैसा नहीं, तो बेइज्जती ज़्यादा हुई जी। और याक पहिया के हवा निकाल देहो, और पंचर तो भैया सबकी गाड़ी हो जाती, चाहे वही 50 करोड़ के रही हों, चाहे 50 लाख के रही हों, वही मा इज्जत बनी रही। तो हमार यो ज्ञान सदा रख्यो, पेट्रोल चुक जाए, तुरंत पहिया के हवा निकाल दो, धकियावे लागो, पेट्रोल डराए ल्यो, हवा भराए ल्यो, इज्जत बचाए ल्यो।